यही खाली मोबाइल में घुसे रहा सारे। उधर से चुम्मा भेजे, तू इधर से चुम्मा भेजो, खाली यही करो और तोहरे बस के कुछ बा नहीं। अरे तो अब का आफत आ गई बाबू? आफत? अरे रमेशरा के बेटवा के ज्वाइनिंग लेटर आइ गा सारे, पूरा गांव मिठाई खात है, हमसे देख नहीं जात है। अरे तू परेशान ना भा, हम तो लई फार्म भरे और नौकरी की तैयारी करे। तै सारे जौन काम हमार पूरा खानदान नहीं कर पाइस, हमार बाप दादा नहीं कर पाएन, ओका तै कैसे कर पउबे सारे? तै नौकरी ना कर, तै तैयारी कर, ओका खाली बर्बाद करे के, ओका नशेड़ी बनाओ, ओका गंजेड़ी बनाओ, कैसे कर मगर ओका बर्बाद कर, चाहे जैसे कर। अच्छा, ठीक है बाबू फिर। तोहसे ई उम्मीद नहीं रहिस बे कि तू इतना पढ़ा लिखा होए के बावजूदो नौकर बनबे सारे। ऐसी बात नहीं है यार। अरे ऐसी बात क्या है सारे, तू दुइये कौड़ी के आदमी है बे। हम जानत रहे सारे, तू केहू ना केहू के नौकरई बनबे। तो का करी बे हम? तै प्रधानी लड़। जितना दे कमाबे पूरी जिंदगिया में ना, तो एक पंचवर्षी में पेल देबे। अरे बाप रे। अच्छा, ऐसी बात यह है। ऐसी बात यह है। बना फिर बात एक पैक। ले। रमेशर। कौन है रे? ए रमेशर, ये जो तेरा बेटा है ना, किसी का नौकर बनने नहीं आया है। चाचा। राज करने आया है, राज।